खूब बढ़िया लागत बाटे। बैगन। कौनो कमी त ना रही है? नाही। अरे सुनत है हो, तनी पानी ओनी लियाबू, पियास लाग है। का? अरे माई रे माई, अरे का भा, कौन है रे? अरे 2 बीघा झूसा हो, कैसन दाए है न, देखी हमें सरवा बहुत कम लागत हो, आँखी त ना लागत, बाप रे बाप, भूसा है, कुछ समझ में आवत ना हो। ए, कहाँ गए हो बूढ़ा? तनी यहाँ आवा। कहाँ रहा तो कुछ समझ ना आवत हमरे। घर में रहे, वो कुदानवा उठा के रखत रहे, हमके जौन भूसवा सजवा के रखा ही कोई। तनी देखा, भूसवा त हमें बहुत कम लागत हौ। ई पहिले बता, 2 बीघा के भूसा हमें लगता है ना, कोनो भूसवा चोराए त ना लेके का? उहे त हमहू के लागत है। हाँ? ओ सोनू बाबू। बोला। का त कौन बड़का खेतवा ना है? ए। मनई लगाई उठत काटे। का करे मनई लगाई ले? तू ना हऊ? तू का बैठ के हमार खून पीबू? काहे ऐसन कहत है हो? सही कहत है। चल अच्छा ठीक बाटे, ये जो ना हमहू दोंगे गौना से आवत है, काटत बीनत है। अब पतोहिया केतना दिन होइ गए आए जो ना, तू बाहरवा ना निकली तो कब निकली पहले बतावा। अच्छा तू ई बतावा, ओकर हाथ पैर इतना गोर गोर हौ, और घामे में काटी करिया ना होइ जाई? हाँ? हम ना करिया होइ जात है घामे घामे। तोहार बात दूसर है, वो भाई नई आए हो, कितने दिन बेचारी आए बा, तनी 2-4 साल रहा दे ओके घरे में, घरे में चौका बेलना करे, खाना पीना पकाए खियावे। तोहार पतोहिए फिकर है, हमें ना फिकर है। उहो बेचारी कहू कि बिटिया समझा करा बूढ़ा। हम तो गौने दोंगे से जौन करत हई है। काली माई खुदे तू हऊ। कौने ओर हई? हम तो हरदम सब काली माई के बेटउआ कही, पतोहिया आड़े आड़े कही, तू तो कहत ही है। तनी सोचा समझा करा बूढ़ा। हाँ, काली माई है ना, तब इतना खटू देत है, इतना कऊ देत है, ना तो करता पता लग जाता है। मिर्केश पतो उतारे है, जांगर एक पैसा के बाओ ना है। ठीक है, ज्यादा बात जिन, ठीक है ना? हम जाते ही बोरा आने, गेहूं भरे के। बाजारे से? बाजारे से लियावे के। चलो ठीक। चली ना? अब तू यार देखा, आओ के सताऊ जिन, ठीक है? तो भैया को लड़बा बुढ़ऊ। चलो भैया। जा। बताई जौन है, वो एक तो वैसे करिया रहे, गेहुआ काटत काटत सही में करिया के है। और ई पतोहिया हमार जब से आई बना, मेकअप जौन हो वही है, पहले सांवर रही है, अब तो देखा तो गोरान चली आवत बा। हमरे बुढ़ऊ कहत त करिया है, त करिया है। पतोहिया के देखी ला ओके हरदम मुथा करत हैं। आज चलते कुछ पतोहिया के जौन मेकअप के सामान हमहू लगाई के हमहू गोराई जाब। अब जौने बुढ़ऊ जौने चक्कर खाए के गिर जाए, उन्हों कहे, "हाँ, आज हमार बुढ़िया देखत है, एकदम चमकत बाटई है।" जौन है, आज हमहू चलत है ना, पतोहिया के चोराई के कुल मेकअप करब, और एके लकड़िया ले चली, तई धई देई एक ओरी, फिर एक ओरी सरकाई देई, तब रस्तवा में चली। आज हमहू चलत है जौन है, देखी तो घर में करत का है यहाँ। दिन भर मेकअप कई के सजी रही, हमरे बुढ़ऊ को आगे देखाई मटकी ही। और उन्हें हमहू तभी काम अड़ाई देब, जौनो काम करे बिना। और हमहू तभी मेकअप करब, बैठ के बढ़िया से तैयार हो जाए मेकअप वेकअप कई के। आज जौने बुढ़ऊ आवे, जौने देख के चक्कर खाए गिर जाए। चलते आज हमहू करब। काम करत करत एकदम थक गए। अब एक काम करी, तनी से मोबाइल चलाई लेई, देख लेई। कब्बे से काम है, काम सरवा केतना काम बा। एक तो कटइया बिनइया में घर दुआर एकदम उजंग भा बाटे, बटोरा झारत रहा, केतना साफ सुथरा करत रहा, जैसे घरे दुआर ना साफ हो। पता न कहिया कटइया दवइया खतम होई। कहे पता? का मम्मी? ई पहले बता, दिन भर मोबाइलिया चलाबू और कमो ना होई? अब हियाँ के मम्मी कुल कमवा कई की है, आए के तनी कुछ रील्स उल्स देख लेई। तई पकौड़ी उकौड़ी बनाई दे, तू बनाई खाए के मना का था, जियरा जौन हुआ तीखा तीखा खाए के मन का था। कहो मम्मी। हाँ। बात ना है। का रे पतोहिया भी का कहत है, हमारी समय है बुढ़ौती में। अब तोहार समय हो गई है लड़किया पैदा करे। वैसे मजाक करत रहे मम्मी, जात है बनाई। चला ठीक बाटे है। पकौड़ी खाबू? हाँ, पकौड़ी बना दे खूब बढ़िया से, और जो ना, वही तो बढ़िया चाय बना। अच्छा ठीक है, जा बनाई के लाई। जा। उन्हें तो बहाना कई भेज दे है जौन है, पतोहू के। और चली देखी मेकअप बॉक्स बनो कहाँ रखे बा, चली जौन हेर लेई। और खूब हमरे बुढ़ऊ को आगे खूब मेकअप कई के खूब घेवर के मटकत रही ना यार, वह। बैगन। चली देखी कहाँ रखे हैं। देखी कहाँ रखे बाटे, हेरी जा, नीचे ना बाटे। यह देखा चोराई के रखे हैं। देखी मन का का रखे बाटिन है। ए, अरे मोरी दैया रे दैया, ये देखा, ई कुल मोहरे पैसा रखे बेटवा, हमें लगत कुल कमाई तू ही देत है का? ये देखा, बेटे कुल पैसवा चोराई लेब, अब मेकअपो के सामान उठा लेब। आज खूब हेरबई करे। अरे मोरी माई, हम तो पागल है का? अब कतौ होई देख ले, ऐसे बढ़िया चरक तरह तोप लेइत है। ये तोप लेइत है। तोप के ले जाबा। हे मम्मी। हाँ। बताई ना, वही घरा में मेकअप बॉक्स रखे रहे, कब्बे से हेरत है, छान छान मिलता ही ना बाटे। तू जाना तू का? नाही बहिनी, हम का करब, हम का बुढ़ौती में मेकअप करब? अरे नाही मम्मी, हम तोहे ना कहत है, जैसे हम कहे धरे रहे, देखे होबू तो कई जन पता होए तोहे। नाही बहिनी, तोरे रूम में हम नाही गए। नाही पता बा, नाही तो हमें जान खा ले, कहीं मार ससुरिया चोट त ना हो का? ना जान तू? नाही, हम तो नाही जानी। मजे के सामानो रखे रहे, पैसा कौड़ी रहा, दकनी कहाँ हो, दकनी कहाँ धई दे, मिलते ना बाटे। हम नाही जानी बहिनी। ए मम्मी। हाँ। कब्बे छान छान हेर ना आवत है, मिलते ना बा, पता न कहाँ रख दे है हम, हमार ध्यान है जरा बाटे। चला अच्छा ठीक बाटे, जा घर मुई मेरा देखा, उनका तो वही मिले। सही कहा, तो जाई एक बार फिर से देख ले। हाँ, जा एक बार फिर से देख ले। का जानी कहाँ रख दे है। आई न मेकअप सामान पूछे। हमरे बुढ़ऊ के आगे खूब लगाए लगाए मटकत रहिन, ऐसे ऐसे खूब करत रहिन। अब हमहू चलत है खूब बढ़िया से गोर होई जा, मऊ मेकअप कइले। तब हमार बुढ़ऊ बाबा बजाइए कहीं, हाँ, हमार बूढ़ा चमकत है। चली मुँह लगाई ले। चली जौन है, पतोहिया पूछत रही, अम्मा हमार मेकअप जानत हू? हमही चोराए के का करे, हम बतउबे करी। आज मेकअप इतना करब ना, हमरे आगे जौन पतोह फेल होई जाए। आज चलते खूब मेकअप करब, अब बुढ़ऊ देखी हमरे, चली लगाई ले। खूब नीक एकदम तैयार हो जाइते। और लगाई तब। अबे गोरान ना है, अबे कमाई गोरान। खूब बढ़िया से लगाई ले। हाँ, अबहीं खूब गोरान है, अबहीं के नीक लागत। देखी लिपस्टिकिया कहाँ रखी है? ई त कलमिया वाली हौ का, नई डिजाइन हौ का? तनी से जौन कजरो लगाई लेके, तब अच्छा लागी। खूब, अबे लाग ना बढ़िया से, चली खूब बढ़िया से लगाई के। अबहीं के लाग है। हाँ, अबहीं के नीक लागत है, अबहीं खूब बढ़िया लागत है। दरे दरे छूट गवा का? खूब बढ़िया लागत बाटे। कौनो कमी त ना रही है? नाही, तनिको कमी ना है, खूब बढ़िया लागत बा। अब बताई जौन हो, पैसवा उतरा है, बाकी मजे के मेकअप धरी, एको समझी में ना आवत है। काव काव रखे बे, खूब बढ़िया ना बाटे, तनी और लगाए होई तब। चली तनी देखी का करत बुढ़िया, हम बजारे से आई गए सामान लेके, अब गेहूं भरे खो। देखी भैया। वो देखा बुढ़ऊ आई गए हमरे। अब चली हम तई देखाई के। चली चल। ए सोनू माई, अरे सुनत है हो, तनी पानी ओनी लिया, पियास लाग है। का? अरे माई रे माई, अरे का है? कौन है रे? कौन है? माई है। अरे बप्पर का लगाए है रे? आज हम मेकअप करे, अरे पतोहिया वाला चोराई के। हम तो डराई गए। अरे बाप रे बाप। पतोहिया तो मेकअप चोराई के आज खूब बढ़िया से लगाए है। ई मेकअप लगाए है? हाँ, हम देखा गोराई के। बाप रे बाप। अरे बाबू, कैसन चिल्लात है? अरे लगाई पता का आई के, हम घबराई गए एकदम। बाप रे बाप, देख भाई, देख। अरे बाप रे बाप, का लगाए हो मुँहा में, सुन लोग माई। मेकअप बॉक्सवा लाइक मेकअप करे। अरे बापा रे बापा, का मेकअप हो? अब तू लोग पतोहिया के देखत रखो, निहारत। आज खूब बढ़िया से हम लगाई दे, खूब ऐसे ऐसे। अरे बाबू, तो कहत है हम मेकअप ना हम तोहार मेकअप ना चोराए रही है। कोई धरा रहा। तू इतना लगाई ले बाटू। कोई नीचवा रखा है, चिन्हाते ना हो, हम सोचे के आई गए। कवन भूत शैतान आई गए रे बाप रे बाप। बुढ़ौती में भूत सट गया रे। सोनू को माई है, तोरे ना देखा था। करिया छछूंदर है, तू गोर बने जात हो। हम ना गोर भाई। बुढ़ौती में इतना लगावत है, अरे बाप रे बाप। चिल्ला जे, तै चिल्ला जे, तनी देख ना। सब से बुढ़ौती में खराब करत हन करिया होई के। बाप रे बाप। बढ़िया लगा बुढ़ऊ, चमकत है। बहुत बढ़िया लगता है। आय हो। तू इतना मेकअप मम्मी, वो कहे हो तू हम नगद के मेकअप कर दे हो, इतना काजर ओजर लगाए हो, बड़ा के। ना निक लागत पतोहिया। का निक लागत हो, तनखा निक ना लागत हो। अरे बाप रे बाप। बतावा, इतना मेकअप करे का जरूरत रहा तोहे बुढ़ौती के, का देखाई? बुढ़ौती में हवा छूटे लाग बरे। अरे बाप रे बाप। पता ही ना पतोहिया, तू आई रोज लगावत रही, तई जौन हो गोरात रही, हम करिया रहे, हम कहे हमहू लगाई गोराई जाई। ई हाथे में लगावे वाला रहा, दाना कुटी करे लागी। नहीं, बुढ़ौती में सर्विसिंग करा के जवानी आई जाई, करिया अच्छा सुंदर हो गए। बाप रे बाप। हाँ, काहे ऐसे बोलत है? काहे ना बोलब? चोरा चोरा के कुल लगाइबू। चला अच्छा ठीक पतोहिया, गलती होइ गई, अब ना ऐसन करब। चला जा, तू हमसे मम्मी कहे हो तू, हम तोहार मेकअप खुदे नगद के कैले, हम पार्लर सीख के आ रहे, ब्यूटी पार्लर। ब्यूटी पार्लर सीख के आ रहे हो? हाँ। हमें का मालूम जौन हो गई है। अच्छा, अब गलती होइ गई, अब ना होई गलती। चला ठीक बा, मेकअप होता है तो हम पता तोहार खुदे कह देवा करब निक के। चला ठीक बा, गलती होइ गई। ठीक बा। गोझिया हमार कहाँ गइल? दाना निकल जाओ, वैसे करिया रहो और खराब हो जाओ। अरे मोटी माई। अच्छा, गोझिया ला बहनी, गोझिया लाओ। जा। लिया आई जाओ ना बोरा, ओके, धरा खावा, जाओ उनके हूँ। अरे बाप रे बाप, हट बहनी। रात बहुत टेंशन मत लो, तू बैठा, हम साथ ही धरा। ठीक बहनी। और मम्मी के तो मत कह दे बात। ठीक बात तो कह दे। ठीक है, जा, जा बहनी, जा, जा घबरा जिन।